हम तो कहे पिया रात जिन घूम्या, हम तो कहे पिया रात जिन घूम्या, सुनवाई नाई बाय हो, सुनवाई नाई बाय, हमरे बतिया के कउनो सुनवाई नाई बाय। अम्मा, हे अम्मा। अरे बेटवा, का भया, बोला? अम्मा हो, क्लास में हमरे फीस भरे के बाटे। अगर फीस नाहीं भरब तो हमें पढ़इहैं नाहीं, और जब पढ़इहैं नाहीं तो हम स्कूल में एग्जाम कैसे दे पाइब? और एग्जाम नाहीं दे पाइब तो अच्छे से तो पास कैसे हो पाइब? तो 5000 रुपया अम्मा चाहिए हमारे। अरे हमार पुतवा, हमार लाल, तो काहे इतना हिचकिचाए हिचकिचाए मांगत है, हैं? अरे बिंदास होई के, बिंदास होई के हक से मांग, 5 के 10,000 ले ले हमार पुतवा, लेकिन हिचकिचा ना। अरे तोहर बाप पैसा कमात हईन, तो केकरे लिए कमात हईन? हमरे एक्के पुतवा हमार लाल बाय ना, तो तुहरे ऊपर नाहीं खर्चा करिहैं तो केकरे ऊपर खर्चा करिहैं? तो ऐसे संकोचाई के नाहीं, बिंदास होई के मांगो, बिंदास हक से, 5 के 10 लियो, 10 के 20 लियो, हाँ, अपन मौज मस्ती से रहो हमार लाल, पढ़ो लिखाओ। अच्छा, मतलब 10,000 रुपया दे दे तब? हाँ, ऐसा हक से मांगो। मने तोहर बाप तोहरे लिए तो कमात बाटी, जौन कुछ भी है, कुल तोहरे तो हुए, तो संकोचा ना, हम दीथे, रुका 10,000 रुपया। लिया बेटवा, 10,000 रुपया बाटा, लिया। ठीक है अम्मा, लाओ। ठीक बा अम्मा, तब हम जाइत है। हाँ, जाई भर वर दी फीस ऊस। जाओ, जाओ बेटवा, जाओ। अम्मा, आटा सान दिहन हम। बहुत अच्छा किहू बिटिया, दाल चावल चढ़ाई होई जा, ओकरे बाद फिर एक ओर रोटी, एक ओर सब्जी फिर छौंक दी, खाना होई जाए, फिर आओ चली काम करी। अम्मा, दोनों टाइम तोही बनावे लियो, बड़की अम्मा का कहि दिया करो एक टाइम बनावा करे खाना वाना, घरहू करत हूँ, बाहरो करत हूँ, थकतिउ नाहीं अम्मा तू? अरे बिटिया, काहे नाहीं थका लागत है, लेकिन मजबूरी, मजबूरी में कुल करे के पड़त है बिटिया। अब घर के मलकिन पुरखिन तहार बड़की अम्मा होए, वो कैसे काम कर सकत ही? आ हम होई केतनो तो उनसे छोट है, देवरान है, तो वो अपने से नाहीं करती तो हम थोड़ी ना रुआई ई करो वो करो। हाँ अम्मा, सही कहत बाटिउ। अच्छा बिटिया, अब स्कूल के लिए तुम्हें देर होत होई, जाओ तू वहाँ तैयार हो, हम यहाँ रोटी फिर बनाई दीथे फट से, फिर टिफिन तहार पैक कर दीथे। अम्मा, स्कूल में हमें क्लास से टीचर लोग बाहरे कइ दिया थी। बाहरे कइ दिया थी? लेकिन काहे बिटिया, पढ़ के नाहीं जातिउ का? हैं? ए अम्मा, पढ़ के जाइला हम, पढ़ाई में कोनो दिक्कत नाहीं बाटे, ड्रेस नाहीं बाटे हमरे पास, घर का कपड़ा पहिन के जाइला, यही नाते सर लोग हमें क्लास से बाहरे कइ दिया थी, कहतिन कि घर का कपड़ा नाहीं चली, स्कूल का ड्रेस पहिन के आवा करो। अम्मा हो, हमार ड्रेस सिलवाए दे, नाहीं से क्लास से रोज हमें बाहरे कइ दिए, तो हम कैसे पास होब, कैसे पढ़ब? अरे बिटिया, टेंशन ना लियो, भले तोहर बाप नाहीं, लेकिन बड़की अम्मा बप्पा हईन ना, अपने लोग का खर्चा बर्चा थामे हईन, तो ड्रेसो के जने सिलवाए दिए। जा अपने बड़की अम्मा से कहो, कह दो स्कूल का ड्रेस सिलाए दिए, जा। ठीक है अम्मा, हम अबहिने बड़की अम्मा के लगे जाइत है, आ कह दीत है हमरे एक जोड़ी सिलाई दिए स्कूल का ड्रेस। हाँ, बड़की अम्मा सिलाई दी ना। हाँ बिटिया, काहे नहीं सिलइहैं, जा, जा कहो तो। ठीक है अम्मा, हम जाइत है बड़की अम्मा से कह दीत है, ओकरे बाद फिर तैयार होत है स्कूल जाए के लिए। हाँ, हाँ, ठीक है बिटिया, जा। का जनी ड्रेसवा बड़का सिलवइहैं कि नाहीं सिलवइहैं, बिटिया के भेज तो दिहन उनके लगे। एक एक चीजिया खाती हमार बच्चा तरसत बाटी। आज घरी ये जिंदा होतिन, इनके पापा जिंदा होतिन, तो हमरे बिटिया कुल ख्वाहिश पूरा होत। ऐसे घर का कपड़ा पहिन के स्कूल नाहीं जाती, हमें बाहरो जाए के नाहीं काम वाम करे देती। ई घर में बझाए रहती, ई करो, ऊ करो। जातन दू चार घरे बर्तन कुर्तन मजतन, झाड़ू पोछा करतन, कपड़ा लत्ता करतन, खाना पानी बनौतन, तो नाहीं ढेर अपने बिटियो खर्चे बर्चे तो निकलतन। लेकिन नाहीं काम करवाओ के नाते ना हमें कहूँ जाए नाहीं देती हमार जेठान। का करी हम? चली जल्दी जल्दी बनाई ली, बिटिया का टिफिन दे दी, नाहीं तो भूखे चली जइहैं हमार बच्चा। बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, हे। का रे? का बड़की अम्मा, बड़की अम्मा कह के महाना बाटिउ, हैं? का हुआ? अरे बड़की अम्मा, हमें ना स्कूल के ड्रेस चाही, हमरे खातिर स्कूल के ड्रेस सिलवाए दो बड़की अम्मा। का कहे, का कहे? तोहरे महतारी बिटिया के कुछ ना कुछ हमेशा घटा रहत है। रोज एक ना एक फरमाइश लाग रहत है, ई चाही, ऊ चाही। दादा तोहर बैठा ही कमाए कमाए दियत बाटी, हैं? बड़के पापा के कमाई पे बहुत तोहरे महतारी बिटिया फूली जात बाटी। हट के चली जाए यहाँ से, कुलच्छनी का जनी कहाँ का है। पैदा होते अपने बाप के खाई गई, अब हमरे मूड़ी पे भौरी लगावत बाटी महतारी धिया। कुछ ना मिली उली ड्रेस व्रेस, ये कुल पहिन के जाओ। पढ़ावत बाटी इनका माई, इन्हें पढ़ावत, डिप्टी कलेक्टर बनवइहैं जैसे बिटिया के अपने। हे बड़की अम्मा, हमें कुलच्छनी उच्छनी ना बोला, हम कुलच्छनी नाहीं है। हम अपने अम्मा के बिटिया होई, पढ़ लिख के कलेक्टर, इंजीनियर, जरूर कुछ न कुछ डॉक्टर हम बन के दिखाइब। हम पढ़ब बड़की अम्मा, पढ़ब। हाँ, हाँ, देखी तो तू का बनबू, डिप्टी कलेक्टर, हमार बेटवा, पढ़त बाटे। हाँ, खूब मन लगाए के हमार बेटवा पढ़ाई करत है। हमहू बनबे बड़की अम्मा, हमहू बनबे। खाली भैया नाई, हमहू कुछ न कुछ बन के दिखाई बाप के। हमें खातिर ड्रेसवा सिला दे बड़की अम्मा। कहाँ से सिलाई दी रे कुलच्छिनिया? कहाँ से सिलाई दी? पैसा नाई बाटे हमरे, ठीक है? पैसा नाई है, ये कुल पहिन के जाओ। अब बिटिया हो, बिटिया तनी बिटिया खान रहा, बिटिया नाई बनी थी, अब बेटवा बनी है, कमाई इन्हें बेटवा बनावत ही, बेटवा पढ़ावत बाटी लवंडा बनाई का। हाँ, ई नाई कि चौका बर्तन सिखाई, बिहान का शादी ब्याह होई तो उहे कुल करे का पड़ी। ए बड़की अम्मा चुप रहो, ना सिलवाइबो ना सिलवाओ, लेकिन अनाप शनाप कुछ बोलो ना, हाँ, नहीं तो। अरे दादा, ये बड़ा किनमिनी लागत बाटे। ई महतारी बिटिया का ना, नकिया गुस्सा रहत है, केहू के बात ना बर्दाश्त हुआत है। बिन बाप के बिटिया हुआ, ऐसे मन बढ़ी रहबू ना, तो कहूँ ठिकाना ना लागी तोहार। कहाँ मरी के तोर महतरिया, अभगिनिया, चपरहिनिया, हैं? कब से खाना बनावत बाटी, बीरबल का खिचड़ी कई दिए बाटी, भूख मा के मारे यहाँ मोलरी है, लोटत है मारे भूख से। कहाँ मरी के तोर महतरिया रे? ए बड़की अम्मा, अम्मा के बारे में नीक नहीं बोल पउतू तो बेकारो भन बोला कर। ई का तू अभगिनिया चपरहिनिया बोलेलू हमरे अम्मा के? ऐसे कुछ भी मत बोला करो, हमें अच्छा नहीं लागत है। ना सिलवाओ हमें ड्रेस व्रेस, हमें नहीं चाहिए, लेकिन हमें और हमरे अम्मा का उल्टा सीधा ना बोला करो। हटके चली जा, चली जा हटके, नहीं तो चप्पल देखत बाटू हमार, निकाल के गला छाप दे, छाप, हट। कुलच्छिनी का जनी कहाँ का है। हाँ, चली जाई थे बड़की अम्मा, लेकिन हमें और हमरे अम्मा के कुछ भी उल्टा सीधा ना बोला करो, ठीक है? नौकरानी खान हमार महतारी घर में बाहर से लेके अंदर तक काम करत थी, और ऊपर से कुलच्छिनिया भगिनिया कुल काली, हमें अच्छा ना लागत है बड़की अम्मा। हम खूब मन लगाए के पढ़ लिख के कुछ बन जाब ना, तो अपने अम्मा के ई बड़की अम्मा से बहुत दूर लेके चली जाबे। हाँ, स्वर्गवा से इनके दादा जैसे लागत बाटे, छाप छाप नोटिया भेजत रही हमरे लगे। जब होई तब इनके माई कबो साड़ी घटा रही, कबो कुछ घटा रही, कबो कुछ घटा रही। बिटिया के हमेशा कबो बुक, कबो कॉपी, कबो किताब, कबो पेंसिल, कबो पेन, इनहू का हमेशा लाग बाज रहत है। कुछ न देब लइका है, हम अपने बेटवा के जिम्मेदारी लिए है, इनके सबके नाई। अरे हे बिगाड़ू भैया, का करत हो मर्दे खेतवा में उते हरियान? 10,000 जेबी में एकदम फुल है, गरमात बाटे, चलो खर्चा कर आवा जाए। का हो मर्दे, चिल्लात बाटे हो? अरे भवा, 10,000 रुपया धइके जेबी में घूमत है, चलो पार्टी सार्टी कर आवा जाए, कुछ खाबो पीबो तो चलो खियाल पियाल आई, अभी मूड में है, नहीं तो फिर बाद में कहबो कि चलो कुछ खियाओ, चलो कुछ खियाओ, तो नहीं ले जाब। अब जाई थे तो चले को तो चलो। लागत अपने महतारी बाप से ना फिर पैसा ऐंठे है। अब की का बोल के लिहो है? अरे अब की फीस के बहाना मांगेन है, 5,000 मांगेन, 10,000 माई मार दे दी। बाप हमार कमाते हैं, बैठ के हम तीन पुस्त खाब ना तबो ना खत्म होई। अरे बाप के बिगड़ालू बेटा, हमें का करे के बाटे, हमें तो मिलते बाटे मौज मस्ती बिना पैसा खर्चा किहे, हम तो चलेन अब। चलबो कि नहीं चलबो कि हम जाई? चली था, कहाँ ले चलबो? बियर बार ले चलबो? हाँ, और चिकन पिज्जा उज्जा खावा जाई। हाँ, हाँ, कुल खा पिया, बियर उयर कुल पिया जाई, आओ। बैठ गए हो, चली? हाँ, हाँ, चलो, बैठ गए। बिटिया हो, तू परेशान ना हो, बड़की अम्मा नाई दिलाई ना, ना सही, हम दो चार जन के ना ब्लाउज सिए ही तोहरे बड़की अम्मा का चोरी से, तो जाई थे उनके कि हम पैसा मांग के लाई थे, फिर ड्रेस ले आई तोहरे खत्ती और हम सिल देब अपने हाथे स्कूल के। हे अम्मा, बड़की अम्मा तू है और हमें कितना उल्टा सीधा बोलेली, हमें अच्छा ना लागला। हे बिटिया, हमहू का अच्छा नाहीं लागत है तोहरे बड़की अम्मा का बोली भाषा, लेकिन का करी, अपने लोग का मजबूरी बाटे। आज घड़ी तोहर बप्पा होतिन ना, तो इनके सबसे बहुत दूर लेके चला जातिन। इतना दुख तकलीफ अपने लोग के नाहीं झेले के पड़त, लेकिन आज इनके ना रहे पे ही हमरे सबके परेशानी बाटे। तो झेल लेवे दे, जौली के झेलावत बाटी। तू पढ़ लिख के कुछ बन जा, ओकरे बाद अपने लोग के दुख तकलीफ दूर हो जाई। हाँ, हाँ, अम्मा, जरूर, हम जरूर कुछ बनब। हाँ, हम डॉक्टर बन के दिखाइब तुहे। और ई नरक से ना हम तुहे निकालब, बहुत जल्दी निकालब। हाँ, हाँ, बिटिया, ओकरे लिए ना खाना खाए के पड़ी। लियो, खाना खाई लियो, और हम जाई ना दो चार जन के जौन ब्लौजा सिए ही, जौन से सबसे पैसा मांग लाई। ठीक है, ब्लौजा दे के पैसा ले आई, फिर तहार हम कपड़ा ले आइब स्कूल के। लो, तू खाओ। ठीक है माला, खाई के ना बिटिया, आज स्कूले नाई गए तो अपन यही घर ही पढ़ाई लिखाई करो, बिहान हम तहार ड्रेस सिल देबे तो अपन पहिन वहिन के जाए। हाँ, आराम करो, हम आई थे पैसा लेके। ठीक है अम्मा। हमार अम्मा कितना मेहनत करेनी, घर के सारा काम करे, फिर बड़की अम्मा के चोरी चुप्पे से ब्लाउज इनके उनके सिए, दो चार पैसा कमात ही तो हमरे पढ़ाई पे खर्चा करत ही। कितना हमार अम्मा परेशान ही, लेकिन हम अपने अम्मा का ई दुख तकलीफ ना दूर करब पढ़ लिख के। चली जल्दी से खाई ली, फिर बैठ के पढ़ाई करी। ड्रेस के वजह से आज हम स्कूल नहीं गए। कितना अच्छा हमारा मम्मी सब्जियां बनाए हैं, बहुत टेस्टी है। हो देखा, भर थरिया खाना लेके बैठ के खात बाटी। बेटवा अभी हमार खाए नहीं बा, आ या पूरा खाना खाए खत्म कर दी है का? काम के नाही न काज का, दुश्मन अनाज का है। देखा कैसन भर थरिया लइके बैठ के खाती ही। हे, मने हमरे बेटवा खत्ती बचाए खुचाए है महतारी धिया कि कुल सपाचट कइ दिहु? अरे बड़की अम्मा, ऐसे कैसे सपाचट होइ जाई? सबके हिस्सा अम्मा खाना बनाए हैं ना, तो भैया नाई खाइन तो भैया खाए लिए, हमहू नाई खाए ही तो अम्मा ये दे के गई हैं खाना खाए के लिए, तो हम खाए जाए थे पढ़ाई करे। रख, रख थरिया साइड में। तहार दादा कमाई कमाई दिया त बाटिन जौन इतना कुल खाना लेके बैठी हू खाए, हैं? रख साइड में और चल के काम बूत कर। देखत बाटी इतना अंगना अंगना पूरा बिछलहर भय बाटे, चल के साफ कर, नाली वाली साफ कर और बर्तन वर्तन साफ कर। हमार साल स्वेटर कथरी वथरी कुल बाटे गंदा, ओका कुल साफ कर, चल, चल। अरे बड़की अम्मा, सुबेरे से कुछ भी नहीं खाए है, खाए लेवे दियो। स्कूले हम नहीं गए ना डरस के नाते, खाए के हम पढ़ाई करे जात है। हम कोनो काम वाम नहीं करबे, हमार पढ़ाई नुकसान होत है। आए हा देखा ना थरिया, खाना खाए चापे बैठी ही, देखा, इनका दादा बिल्टी भेजत बाटिन जैसे। अरे बड़की अम्मा, ऐसे काहे करत हो? मम्मी अबहिने देख के गई हमें खाए का, सवेरे से कुछ भी नहीं खाए है बड़की अम्मा। दियो ना बड़की अम्मा, खाए का दियो ना। ऐसे फोकट में ना मिली खाए का, ठीक है? चल, चल पहले देख कथरी उथरी कुल हमारे गंदा भय बाटे, कुल भिगाई के ओका धुआ और पूरा अंगना साफ कर और गोबर धरा बाटे ओका कुल पाथ। चल। कुल काम जब करबू, तब मिली खाए का। काम के ना काज का है, महतारी धिया खाली बस दुश्मन अनाज का है। उठा, उठा, चल के काम करो, चला। का बड़की अम्मा, चलो आई था अपन कथरिया थरिया निकाल के रखो, आई था तब धोई दी थे। हाँ, आओ जल्दी से, कथरी धो, और गोबर पाथा, और पूरा अंगना अंगना कुल साफ करो, गंदा भय बाटे, चला। तब मिली खाए का, ऐसा ना दिया तो लोग के फ्री में खाए का। फ्री में का जनी काव खियावत बाटी बड़की अम्मा, इतना काम करी थे हम और हमार अम्मा, तौने पे कौनो ऊ नाई है। कैसन कहत बाटी हम फ्री में खाई थे। हमेशा हमरे मरे बाप के ऊपर चढ़ी रहती हमेशा। अरे हमार बाप जिंदा होतिन तो का कमाई के खियौतिन नहीं, जौन खालिन तहार दादा कमाई दिएन, कादा कमाई दिएन। बहुत गुस्सा लाग रहा बड़की अम्मा के ऊपर। ए, कहाँ मर गए रे कुलच्छनी बिटियावा? आई गएन बड़की अम्मा। देख, तीन कंबल बाटे, एका खूब बढ़िया का धुआई के, झटक झटक फैलाए के, झुरवाए के हमरे कमरा में लाए धई दियो। जा ले जा, ठंडी अब खत्म होत बा ना, अब एका कुल धरे का भाई। अरे बड़की अम्मा, ये का हम अकेले कैसे धुआ पाइब? एका पानी में भिगाओ तो खूब वजन होई जात है। हमार तो पेट कमर दोनों पिराए लागी। ए, काहे नाई पेटवा कमरिया तहार पिराए लागी? फूल क कली नाई तहार माई तुहे पैदा किया है, नाजुक कली नाई है, पेट पिराए लागी तहार, कमर पिराए लागी, दुइ ठो कम्बल का धोए देबू ता? बड़की अम्मा, एका रात के भिगाई के, सुबेरे भैया से धोवाई लिया करो, लाते से कचच कचच धोए दी हैं, मर्दन के हाथ पैर रही, अच्छे से धोवाई जाई। हम तो बीमार होई जाबे बड़की अम्मा, भैया से धोवाई लियो बिहान। काव कहे, काव कहे? जौन कनफट दिया बा ना, 100 घुमड़ैया खाबू। बेटवा हमार पढ़ाई लिखाई छोड़ के चली कंबल धोई, हैं? ई कुल लड़किन के मेहरारून के काम हुआ था। यहाँ नहीं धोए धाए रहबू, तो ससुरे जाबू तो कैसे करबू? लेके जा धो। बस देखा कैसे हमारे बेटवा के आरू आवत बाटी। हमार बेटवा धोई। अरे हमार बेटवा पढ़ लिख के ना डॉक्टर चाहे इंजीनियर चाहे कलेक्टर बनी। तू है का? तू तो जाबू चौका बर्तन बेलना करबू ससुरे में। ये कुल करे के बाटे। करे रहबू, सीखे रहबू तबे तो करबू। लेके जा, जा। हे बड़की अम्मा, हमहू पढ़ के लिख के डॉक्टर बनबै। हम चौका बेलना ना करबै, ठीक है? ए, तो देखा बाटे के कलेक्टर बनी के डॉक्टर बनी। हाँ, अब उठा के लेके जाओ, धो जल्दी से, टाइम पास ना कराओ। अरे बाप रे, तीन तीन ठो बाटे, पानी भिगाओ तो कितना वजन होई जात है। ले जाए नहीं तो बड़की अम्मा हमें मार डरिए, मार मार के। अम्मा घरे नाहीं रहती ना, तो ऐसे परेशान करेली बड़की अम्मा हमें। तिनी भर पढ़े लिखे नाहीं दियत, चाहत नाहीं कि हम कुछ बन जाई। हमें और हमरे अम्मा देखे जरा सुलगाती बड़की अम्मा ली। अब जाबे रे करम जलिया, हैं? महतरिया धिया का जनी का मंतर पढ़े लागती फुसुर फुसुर। जात की पिछवा से मारी एक लात। आई था बड़की अम्मा, अनवा साफ कइ दियो, नहीं तो तुहे हम साफ कइ देब घटवा उखाड़ उखाड़ के। हाँ, हाँ, ठीक है बड़की अम्मा, साफ कइ दिया। ऐसे, ऐसे कचूमन निकालब तोहरे महतारी धिया के। हाँ, कहूँ डोलतो नहीं, इतना परेशान करी थे कि महतारी बिटिया कहूँ घर दुआरवा छोड़ के डोली जाए, कहूँ ना डोला थी। ऐसे डोलाइब तोहरे लोग का हम, ऐसे कचुआइब, ना पढ़ेब, ना पढ़े दियबै। पढ़ लिख के बेटवा हमार कलेक्टर बनी, ना थोड़ी ना हम कुछ बने दिए। बड़की अम्मा का कम्बल धोए फैलाए दिहन, अब अंगनवा धोए दिहन, साफ कइ दिहन बढ़िया के। अब पढ़ाई कइ ली 2-3 घंटा बैठ के। अरे, ई कैसन आए के बैठ के पढ़ाई करत बाटी? धोए भाई कम्बलवा अंगनवा, अंगनवा साफ कइ भाई, गोबरा वोबरा पाथिस कि नाई? अरे हे, मने कमवा बुतरा किहू जौन कहे रहन करे के, कि बैठ गइउ कापी किताब लइके पढ़ही? किहन बड़की अम्मा, कुल किहन, जौन जौन कहे रहिउ ना, कुल किहन। कम्बल लइ गएन धोए के फैलाए दिहन छत पे, अंगना एकदम बढ़िया के साफ कइ दिहन, सरफ वरफ डाल के, ब्रश मार के। अच्छा, अब गोबरा, गोबरा पाथू कि नाई? अरे बड़की अम्मा, उ तो भुलाइ गएन। अच्छा ठीक बा बड़की अम्मा, हम पढ़ ली थे ना, तब जाए गोबरा पाथि देब। तुहे पढ़ाई कराइत है हम, रुक जा। ले, ले पढ़, पढ़ाई करे बैठी बाटी हो, देखा गोबर नाई पाथी है। अरे मोरे अम्मा रे, पढ़ाई करबू, हैं? पढ़ाई करबू, डिप्टी कलेक्टर बनबू, डॉक्टर बनबू, तू डॉक्टर? कुछ ना बनबू, ससुरे जाए के चौका बर्तन चूल्हा करबू चूल्हा। हाँ, अगर कुछ बनी डिप्टी कलेक्टर, तो हमार बेटवा बनी बेटवा। इनसे कहेन गोबर पाथे का, तो आए के कापी किताब खोल के पढ़ाई करत बाटी, कलेक्टराइन बनिहैं के माई, इन्हें कलेक्टराइन बनइहैं। महतारी बिटिया परेशान कइके रख दिहैं हमें। पढ़ाई करबू, देखी तो कैसे पढ़ाई करबू। बड़की अम्मा, काहे मार बुकवा का फेंक के फारती? दूसरे के बुक रहा, दूसरे के बुक लाए लाए हम पढ़ी तो वो फार चीर दियत बाटी, हम कहाँ से लौटाइब? ज्यादा दिमाग खराब करबू ना, तब तुहे फार चीर देबे। काहे नहीं तो गोबरा पाथे, हैं? कैसे तो बिसर गए? अरे हे जेठानी जी, ई कुल बुका और बैगवा गवा हमरे बिटिया काहे फेंकत फाकत बाटियो? का भाई? आई गयो, आई गयो छुछुआई के मटकाओ, चार घरे गरी घर दुआरिया दिया भाई, हैं, काम ना करे के पड़े। अरे जैसे तहार कमवा कथू के, कमवा के पीछा तहार जेरा पाते पाते लुकात है, वैसे तहार बिटियो बाटी बिटियो, कलेक्टराइन बनैबू पढ़ाई के कि डॉक्टराइन बनैबू, का बनैबू, हैं? अरे कितना पढ़ लिख ली है, बिहान के शादी ब्याह होई ना, तो वह चौका बेलना, झाड़ू पोछा, खाना पानी है कुल करे के पड़ी। अरे जेठानी जी, ऐसे काहे बोलत बाटू? मने हम काम नहीं करतन, कहाँ हम जो लुकवाइत है? अब बिटिया हमार पढ़त बाटी तो ओकर बुआ बैग छोड़ के बहावती हूँ, बुक छोड़ के बहावती हूँ, हैं? काव नहीं हमार बिटिया करत ही, घर में भी करत ही, बाहरो करत ही, पढ़हू जात ही, हमरे साथे साथे लाग रहत ही, काव नहीं करत ही? तो माने बाटे, ससुरे जाई तो हमार बिटिया चौका बेलना करी, हम पढ़ावत का करे लिए है? हाँ, हाँ, मटकाओ, कलेक्टराइन बनैबू अपने बिटिया का, डॉक्टराइन बनैबू, है ना? हाँ, बनाई काहे नहीं, हमार बिटिया जरूर बनी। हाँ, तार भतार तो हइये हईन, पढ़ावे लिखावे खर्चा बर्चा उठाए हईन, हमें ना पढ़ा बढ़ा पाई तारे बिटिया टिटिया का, ठीक है? हमार बेटवा बाटे एक ठो, उहे पढ़ लिख के जौन बनी तौन बनी, अपने बिटिया का काम बूत घर का सिखाओ। हाँ, कहे ना कंबल धोई दियो, तो कंबल धोई दी, अंगना धोई दी, आके बैठ के पढ़ाई करत बाटी, गोबर पाथे कह रहे, उनाई सुनाई पड़ा है। अरे जेठानी जी, जा हम पाथ देबा गोबर ओबर, हमरे बिटिया के शांति से पढ़े दियो, जाओ। खोपड़िया चढ़ाए हू जौन ना मटका पछताबू। हाँ, अपने बिटिया जौन खोपड़िया चढ़ाए हू, पछताबू, पछताबू। अरे उ लड़की हुए, लड़का नाई हुए, जौन अतना पढ़ावत लिखावत बाटू। कहियो उल्लू बनाई के भाग जाई कोनो लड़का बिड़का संगरी ना, तब हाय कह के रह जाबू हाय। जेठानी जी कैसन बात करत बाटू? हमार बिटिया उ कुल मेर के नाई बाटी। हाँ, हमार बिटिया पढ़ लिख के कुछ ना कुछ तो बन के ही दिखाई। ऐसन और कुल लड़कन के में खान नाई ही कि हमार बिटिया हमें धोखा दिए, ठीक है? हाँ, गोबर पाथे के रही के बा ना, तो हम पाथी दीत है, चाय पानी भी हम लेके आवत है बनाई के। जाओ तू मुहारे बैठो। तो जाबे करब ना, महतारी दिया भाषण सुनब का? हमें कुल टाइम से काम चाही, काम। हाँ, टाइम टाइम से काम करो, नहीं घर से दोनों जन के निकाल दे, निकाल। बिटिया, ए ललका बिटिया, शांत हो जा, शांत हो जा, तू पढ़ो, पढ़ो हमार बिटिया, पढ़ो। हम तोरे खातिर दूध ले आई थे हल्दी डाल के, मार का आँख हमार बिटिया करिया कइ दीही। अम्मी, तू इतना बर्दाश्त कई के है, और तोरे वजह से हम बर्दाश्त करी थे बड़की अम्मा के। बहुत परेशान करेली है, नहीं तो। जाए दे बिटिया, बड़की अम्मा हुए, महतारी दाखिल हिन, जाए दे, बोले दे। हम जाए थे उन्हें खातिर चाय बनाई के दे दी और गोबर पाथ दी थे और तोरे खातिर हल्दी वाला दूध ले आई थे। तू पढ़ो बिटिया, पढ़ो। और पैसा मिल गया बाटे, कपड़ा हम मंगाई के तोहार हम सिल देब ड्रेस, बिहान से स्कूल ले जाए। ठीक है अम्मा। थोड़ी देर बाद। ए ललकी बहिनिया, ललकी बहिनिया, कहाँ मर गए रे? का बे भैया? एक दाई बोलाए काने सुनता रहा, हाँ? पानी चाहिए मैं, पानी, पानी लेकर आ। भैया, तार मुँह तो बड़ा बसात बा। ई कैसन बास आवत है? पी के उके आए हो का? बदतमीजी हमसे कियो ना, नहीं तो माई से कह के ना बहुत मरवाई, ठीक है? हाँ, पान खाए है, कहा थी दारू पिए है, मुँह गन्हात है। गन्हात तुअर बाटे, हमार थोड़ी ना। जा, जा गिलास पानी लेके हमरे खत्ती कुल्ला करी। बाप रे बाप, भैया दारू पी के आए बाटे और कहा था पान हुआ खाए ही, पान गन्हात है। पान कहूँ गन्हात है? दारू पी के आहिन दारू। जाई थे बड़की अम्मा से बताइब। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, बड़की अम्मा हो। का हो रे, हरदम चिल्लात रहत है, हैं? हे, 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 बड़की अम्मा, हो देखा भैया, भैया दारू पी के आहिन दारू। अरे बड़की अम्मा, काहे मारत हो? हम झूठ थोड़ी ना बोली था। भैया पी के आइन, पी के उनके मुँह गन्हात है। बहिन तो खाली मरले ही एक तमाचा। अब बहिन लथिया लथिया मारत तो हमरे इतना संस्कारी बेटवा का उल्टा सीधा बोलू तो बदनाम करत बाटू हमरे बेटवा का। आज हमसे बोलत बाटू, बिहान अपने माई से बोलबू, माई तोहर पूरे गांव भरे में हल्ला करिहैं, फिर हमरे बेटवा का शादी ब्याह होई, हैं? ऐसे डंका पीट देबू तो। तारी दिया तो हमरे बेटवा से, हमसे, हमरे परिवार से तो देखे जरते बाटू, सुलगत बाटू, कैसे हमार बेटवा पढ़त बा, कैसे लिखत बा, कैसे आगे बढ़त बाटे। नाई देख सोझात बाटू ना महतारी दिया, तो ये सुनाइए से हमरे बेटवा बदतमीजी करत ही। बता, हम कबो दारू पीत है अम्मा? हम कुछ पीत खाइत है? इतना अच्छा हम हई, खाली पढ़ाई पर ध्यान दीत है। हाँ, हाँ, हमार लाल, हम जानित है, तू इतना संस्कारी है, इतना संस्कारी केहू के बेटवा नाई बा पूरे गाँव बढ़ी में, जितना हमार बेटवा अच्छा बाटे, इतना पढ़त बा, लिखत बा, मन लगाई के, इनसे नाई देखी जात बाटे। अच्छा, चली जा यहाँ से, नहीं बइहू कनवा पे लगाई बैठू सन्न से, हट। सच बोली तो तब मारत ही बड़की अम्मा। पिए इन भैया, और कैसन भैया खातिन पान खाए है। बड़की अम्मा बिना जाने बूझे सट्टे सट्टे मार देती, बहुत इनके हाथवा चलाता है, इनके हाथ में कीड़ा पड़ जाए, हाँ नहीं तो। अम्मा, अम्मा देखा है। आई गा हमार लाल फीस भर के, हैं? चला, चला दोपहरे से कुछ खाए पिए ना आए है, चला खाओ पियो, चला। काव खाई पी अम्मा, दिमाग तो खराब कइ दीस घरे अउते, हाँ नहीं तो। ई चाची और ई जोन बाटी ना, एका काहे नहीं घर से निकाल दिया था बाटे तोरे लोग, हैं? अरे दादा कमा कमा खात है ना, चार ठू बतिया एकर सुनो, देखा तो कैसे उल्टा सीधा इल्जाम लगावत ही। अरे बेटा, जनबे करत हो, हाथ पैर हमार नाई चलत है, बैठे बैठे खाए आए है, तो अब उन्हन के भेज दे तो घर के काम बूत के करी, ई नाते रखे ही अपने घर जी, काम बूत करत ही, दुई कौर खात ही, परी ही, चार ठू बतिया सुनाइत है। हाँ, जाए दो, बतिया में पड़ी रही है, खाना पानी, झाड़ू पोछा, तो एक मनी चाहबे करी ना करे के लिए, ई नाते नहीं भगावत है बेटवा। ए बेटवा, हम तो कहत हई, तोहार चचियवा और ई तोहार बहिनिया बहुत देखत जरा सुलगत ही। बेटवा हो, कहूँ बाहरे चला जाओ, तू पढ़ो लिखो। हाँ, यहाँ से पढ़बो लिखबो ना, तो ऐसे बदनाम करिहे कुछ ना कुछ। बाहरे पढ़ लिख लेबो, अपन मन लगाई के, यहाँ का कोनो टेंशन नहीं रही। अरे अम्मा, ते तो हमरे मुँह के बात छीन लिहे। हमहू इहे बोले वाला रहन कि अम्मा कहूँ हमार बाहरे एडमिशन कराई दियो, हम बाहरे पढ़ी। हाँ, बढ़िया पोस्ट पे आई जातन, कोनो नौकरी उकरी पाई जातन या कोनो अफसर अफसर बन जातन, तो सबके मुँह पे करिखा लागी जात। तो चाहत हई बेटवा, सबके मुँह पे करिखा पोत दियो, खास करी अपने चाची और जौन एक ठू बाटी ओकर बिटियावा टिटियावा, ओकरे मुँह पे करिखा पोत दियो। बहुत अपने बिटिया उतान हुआ थी ना मटकाओ, हमार बिटिया डॉक्टराइन बनी, हमार बिटिया डॉक्टराइन बनी, कुछ ना बनी बनी बेटवा, तोहरे आगे वो कुछ थोड़ी ना बन पाई है। तू इतना नीक है, इतना संस्कारी है, इतना अच्छा है पढ़े लिखे में, तुम्हें भेज देत है इलाहाबाद, जाओ ही अपन पढ़ाई लिखाई करो मन लगाई का। ये अम्मा, लेकिन बड़ा पैसा लागी। चाहे जौन लागी बेटवा, चाहे जितना लागी, हम लगाइब। हाँ, मने तोहार बाप कमात बाटिन, इतना केकरे लिए? तू ही हमार एक ठो बेटवा बाटे, और केउ बा हमरे आगे पीछे? तोहरे तो हुआ कुल, अपन जाओ पढ़ो लिखो, चाहे जौन लागे। ठीक है अम्मा, तो हम बिहान के बिहाने निकल जाइत है, हमार एडमिशन उडमिशन कराई दियो और लाख रुपया दे दियो, जाए के हम कुल कई लेबै, ओकरे बाद फिर जौन महीना में लागी तौन भेजा किहौ। हाँ, हाँ, ठीक है। एक साल बाद, एक साल होई गया हमरे बेटवा के गए। हाँ, हमार बेटवा अब सबके मुँह पे करिखा पोतिहे करिखा। हमरे जौन देवरनिया बाटी ना, और जौन ओकर बिटियावा टिटियावा बाटी, बहुत देख देख जरा सुलगत रही कि कैसे जेठनिया बेटवा पढ़त बा, कैसे आगे बढ़त बा। बढ़ ना पाई, बढ़ ना पाई, बढ़े ना दिया भाई। लेकिन देखा, एक साल होई गया हमरे बेटवा के, अब कुछ ना कुछ जब बन के आई ना, तब इनका सबके समझ में आई, अखिया दीदवा फूट जाई देख के। बस कुछ दिन के बात और बाटे, फिर बेटवा हमार जब कोनो अफसर अफसर बन जाई ना, तब आई जब, तब देखा केतना सबके मुँह पे करिखा लागी। हाँ, उजियार कइ दी हमार मुँह उजियार, मारे खुशी के हमरे तो ठिकाना नाई रही। हाँ, मने हमार एक ठो औलाद बाटे इतना संस्कारी, इतना अच्छा, कौनो चीज के बुरा लत नाई बा हमरे बेटवा के। हाय पढ़ाई, हाय पढ़ाई, पढ़ाई सिवा हमार बेटवा कुछ नाई करत है, इतना अच्छा, इतना बढ़िया हमार बेटवा बाटे। हे काकी, हे। का हो भैया? हे काकी, उहे स्कूटिया तनी भर चाहत रहा आपके बेटउआ का। हाँ, खाद लावक रहा, खेतवा में छड़ावक रहा, तो मिल जात तो बड़ा बढ़िया रहा, तू लाद के ले आवतेन। अच्छा बाबू, तू हमरे बेटवा संघरिये पढ़त रहे हो ना, फिर आगे पढ़े ओढ़े हो नहीं का? ई कुल का तू खाद वाद ढुआवत है आओ? हाँ काकी, आपके बेटउआ का दोस्त हुई हम। हाँ, और नाई पढ़ लिख पाएन, घर के परिस्थिति इतना नाई सही है कि आगे और पढ़ी बढ़ी। हाँ, खेती बाड़ी है करी था। अच्छा, अच्छा, देखा तोहरे संघरी हमार बेटवा पढ़त रहा, हमार बेटवा चला गया बाहरे, अब कौनो ना कौनो बढ़िया पोस्ट पाई जाई। हाँ, अफसर अफसर कौनो हमार बेटवा बन के ही दिखाई। इतना पढ़ाई में तेज बाटे ई कि पढ़ाई सिवा तो ओका हमरे बेटवा कौनो चीज के दिखाते नाई रहा कुछ। ई नाते बाहरे भेज दियन कि हम बेटवा जा, यहाँ तोर दुश्मन बहुत हईन। तो भगवान है जाने कितना वे पढ़ाई पढ़त होइहैं वहाँ। कुछ कहत है बेटवा? हाँ काकी, है काकी, तहार सपना जरूर पूरा करी तहार बेटवा। हाँ, पढ़े लिखे में तो बहुत आगे हइये है। अच्छा काकी, स्कूटिया मिल सकत है? स्कूटिया का लियाबा भैया, जब से हमार बेटवा गया तब से बंद पड़ा बाटे, का जनी चालू होई कि नाई चालू होई। ए, तुम्हरे बेटवा फोन आई गए, लागत है कौनो डिप्टी कलेक्टर बनी गए, पोस्ट पे आई गए हमार बेटवा। उहे खुशखबरी देवे खातिर फोन किहे बाटे, तनी उठाई तो। हे काकी, हे, हैंड फ्री कइ दियो, तनी हमहू आवाजिया सुनी, बड़ा दिन होइ गया अपने दोस्त का आवाजिया नाई सुनेन। हाँ, हाँ, बेटवा कइ दी था। हाँ, हैंड फ्री कइ दिए ना, बस सुना, देखो हमार बेटवा कितना बढ़िया खुशखबरी सुनाई, बद हमार करेजा जुड़ाइ जाई, गदगद होइ जाब हम, गदगद। हेलो। हाँ माई, नमस्ते। हाँ, खुश रहा बेटवा, और बताओ, का हाल चाल बाटे? कैसे फोन वोन किहा, हैं? अरे अम्मा, एक ठो खुशखबरी बाटे, खुशखबरी सुनावे खातिर फोन कियन है। ए भैया, हे सुन, सुन, हमार भैया लागत बाटे नौकरिया पाई गए। हाँ, कौनो कलेक्टर उलेक्टर बनी गए हमार बेटवा। हाँ काकी, सुनत है, सुनत है। हाँ, हेलो बेटवा, कैसन खुशखबरी? जल्दी सुनाओ तब। अरे अम्मा, जौने हॉस्टलवा में पढ़त रहेन, उही में ना एक ठो लड़की रही, बड़ी सुंदर लागत रही। हाँ, तो हमहू और उहो एक दूसरे के पसंद करत रहेन, शादी कइ लिहन रे अम्मा, अब्बे 2 एक घंटा में पहुँच जाब। आरती उरती के थाली तैयार कइ ले अपने पतोहिया का आरती उतारे खातिर। ए काकी, कलेक्टर तो नाई बन पाइन डिप्टी, लेकिन केहू का पति तो जरूर बनि गइन। कुछ न कुछ तो हमार दोस्त बनि गए आखिर। हाँ काकी, खुशखबरी बहुत बढ़िया बाटे, जाओ आरती उरती के थाली तैयार कराओ। पियक्कड़ऊ जुअड़ऊ नहीं कहे, इनका माई कहत रही, हमार बेटवा बहुत संस्कारी बाटे, बड़ा संस्कारी है। ये बाकी रहा, भगा के लेके आवत बा लड़कियो, पढ़े गए रहा, बड़का पढ़ाई करे। बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, गोड़ रखी थे बड़की अम्मा, आपके आशीर्वाद से ना हम डॉक्टराइन बन गएन। हाँ जेठानी जी, रसगुल्ला खाए के मुंह मीठा करा, हमार बिटिया डॉक्टराइन बन गए, डॉक्टराइन। बताओ ले हाल, जेका एतना परेशान करत रहन, जेका हम देखे नाई चाहत रहन, और जेका हम सपने में नाई सोचे रहन कि उ कुछ बन पाई, उ डॉक्टराइन बनि गन। आ जेकरे ऊपर एतना उम्मीद, जेकरे ऊपर एतना भरोसा किहन, उ लतखैरा निकल गए, लतखैरा। एक एक पैसा के मुंह नाई देखेन, जौन मांगेन तौन मुंह मांगा उन्हें दिहन, ओकर नतीजा हम्मे ही मिला है। का बा बड़की अम्मा, सदमा लग गए का? अपने कहत रही कि हम कुछ नहीं बन पाए, हैं? देखो हम बन के दिखाई दिहन डॉक्टराइन, देखो। हाँ बिटिया, तोहार तो भरोसा नहीं रहा कि तू कुछ बन पाइबू, कुछ कर पाइबू, आगे बढ़ पाइबू, लेकिन बेटवा के ऊपर बहुत भरोसा किए रहन बिटिया, बहुत भरोसा किए रहन, बहुत उम्मीद रखे रहन कि बेटवा हमार पढ़े गए बाटे, कौनो ना कौनो बढ़िया पोस्ट पे आ जाई। लेकिन वो अब इनके फोन की से कहत बा, हम बियाह कई के आवत हई। का? बियाह कई के आवत बाटी? इलाहाबाद पढ़े गए रही ना जेठानी जी? कहत रही हमार बेटवा बड़ा पढ़ाकू बाटे, ई मेर के। गलत रहन रे छोटकी, हम गलत रहन। अपने बेटवा के ऊपर ना आँख मून के भरोसा करत रहन, लेकिन उ लतखैरा रहा, लतखैरा। हमरे और अपने बाप के बारे में नाई सोचिस, नकिया पुछिया कटाई के आवत बाटे। बताओ, कम से कम एक साल में दसन लाख रुपया ओकरे पीछे फूक दियन। काव करिस, काव नहीं, भगवाने जाने। आ तोहरे लोग का एक पैसा नाई दियत रहन, मर मजूरी कई के अपने बिटिया के पढ़ाई के डॉक्टराइन बनाई दिहु। माने के परी छोटका तुहैं। अरे बड़की अम्मा, टेंशन ना लियो, बेटवा नाई बन पाए कौनो चीज तो बिटियावा तो बनी गए ना। हैं? आपके आशीर्वाद से हम तो डॉक्टराइन बनी गए, टेंशन ना लियो। हाँ, आखिर हमहू तो तोहरे ही घर के ही बिटिया होई ना, तोहरे ही तो औलाद होई, हम नहीं होई का तोहार बिटिया? हो हमार बच्चा हो, तू ही हमार बिटिया हो, उ बेटउआ हमार नाई कुछ हुए। आज हमरे समझ में आई गए, उ बेटउआ हमरे कामे नाई आई, जौन भी कुछ हो, तू ही हो बिटिया, अब तू ही हो। हमें माफ कर दे छोटकी, तोका तोरे बिटिया के बहुत परेशान किए है। देवर बबुआ के ना रहे के बाद ना तोरे दुनो जन के जीना हराम हम कई दिए है। खाए पिए पहने ओढ़े के एक एक चीज के मुस्ताक कई दिए है। हम अपने बेटवा के पीछे तोहरे लोग के कुछ भी नहीं समझत रहे, लेकिन हमार बेटवा हमें नहीं कुछ समझी। हमरे मुंह पे खरिखा पोत दीस, खरिखा। हम जानत रहे कि तोहरे दुनो जनी हमरे बेटवा के दुश्मन हो, दुश्मन, लेकिन तोहरे लोग दुश्मन नहीं, हमार परिवार हो। हमें समझ में आई कि तो केहू के मजबूरी के इतना फायदा ना उठावे के चाही। हमें माफ कई दिया। ए जेठानी जी, हमसे इतनी बड़ी होई के हमरे आगे हाथ जोड़त हो, हमें अच्छा नहीं लागत है। ई हाथ खाली बस हमरे और हमरे बिटिया का आशीर्वाद के लिए है, आशीर्वाद दियो खाली, ऐसा हाथ वाथ मत जोड़ो। जौन गलती होई गए तौन होई गए, अब तुम्हें अपने गलती का एहसास होई गए, हमरे लोग के लिए बहुत बड़ी बात है। बुरा ना मानू जेठानी जी, अपने बेटवा के ना अपने हाथे बिगाड़ दिहू, जौन चीज मांगी तौन दे दिहू। कबो पूछू जाची नहीं बेटवा तना पैसा कौड़ी दीत है, काव करत हो, कहाँ जात हो, काव नहीं करत हो। इतना आँख मून के विश्वास नहीं करे के चाही। आजकल उ जमाना नहीं बाटे, जौन चीज मांगिन तौन दे दिहो ना, इही नाते उन्हें कोनो चीज के कदर नहीं भय, आपो लोग का कदर नहीं किहिन वह। इही से जेठानी जी, बच्चन के कौनो मांग जल्दी पूरा नाई करे के चाही। उन्हें हर एक चीज के ना मूल्य बताओ, कैसे आवत है, कैसे नाई आवत है, तब कौनो चीज के कदर करिहें। उन्हें हर एक चीज मांगा देबो ना, तो कौनो चीज के कदर नाई करिहें। तो अपने से अपन बेटवा बिगाड़ दिहू जेठानी जी तू। सही कहत बाटू छोटका, सही कहत बाटू। हम ही अपने हाथे अपने बेटवा के बिगाड़ दिहन। 2 रुपया मांगत रहा, 4 रुपया दियत रहन, जौन चीज मांगत रहा तौन लाए के आगे धइ दियत रहन। ई नाते कौनो चीज के मूल्य नाई समझिस। हाँ, ई नाते नाई समझिस, इतना बड़ा हमें धोखा दीस आज। अच्छा बड़की अम्मा, अब जाए दियो, भैया जौन कीन तौन कीन, अब से अइहें तो उन्हें समझावा जाए, सुधर जइहें, सुधर। अबहिन कौनो ज्यादा उमर नाई समय चला गया बाटे कि एकदम बिगड़ी गया है, सब कुछ सही हो जाए, टेंशन ना लियो। यो मिठाई खा बड़की अम्मा। हाँ, हाँ, जेठानी जी, मिठाई खा और खुशी मनाओ, सब कुछ ठीक हो जाए, हमरे सब समझावा जाए ना बाबू के। ठीक है छोटका, अब तो तोहरे ही लोग का सहारा बाटे। हाँ बड़की अम्मा, चलो टेंशन ना लियाओ, चलो घर में चलो, चलो मिठाई खाओ और पकवान उकवान बढ़िया बढ़िया बनाओ, भौजाई आवत ही ना, पकवान उकवान तो बनबे करी ना, पूड़ी कचौड़ी हलवा हलवा। ठीक है बिटिया, चलो बनाओ।